ई कहत ही, ए पतोहू रानी। का? ई कहत ही, अरे कुछ बोला चाला चलबू, तू तो ऐसे बैठी है तो मार के जना दुश्मन के साथ जात हऊ। का बोली? अरे कुछ सखी सहेली का हाल चाल बतावत चला, नैहरे का हाल चाल बतावत चला, अरे हमरे समधिन का हाल चाल कुछ कुछ बतावत बोला चला, तू तो ऐसे बैठी हो तो मार के बोलत बतला रहा कुछ डगर सराब करे। अच्छा, तू ऐसे पैदल लिए चलबा? अरे, कब तक घर पहुँचबा, अन्याय हो जाए? तो हम कहा चढ़ के चला। चढ़ के चली, चढ़ न पावत होत का बतिये रही है, हम चढ़ नहीं पाए तो ये बतिये बात है। अब जानते हैं गोड़ दुनू ससुर के काम ही नहीं करत, बतास पकड़त है, तो चढ़ न पाओ, बड़ी समस्या यही बना। तो का करी, तू अउबे के है, दूसरे के जाए क्या होता? केका लियाई के आई, हम कहत ही, ओ ससुर, उनकर 4 से 10 साल में कटो वहीं से यहीं बाटन दुबई, हाँ, हुआँ से इतनी जल्दी आए न मिले। अब तब तक ले तोर खेती बाड़ी सब हमारे संभारे पड़े। तो का करे, अउबे क्या, जब वो ना रहे तो हमका यहीं रह दिन होता ना। अरे तो हम कहत ही मजा लाग, अब जानते है, हाँ, हाँ, बैठी रहे समझ के कढ़ाई पे। हाँ, और मजा लाग तबे ते आए हैं। मजा लाग, अब ना यहाँ उनके भी तो निकला गया हमका। ऐसे ना निकला गया। आ, तनी पकड़े रहे रे पटोहिए, पकड़े रहे, ऊंचा खाला ससुर का एक बराबर। हाँ, हाँ, पकड़े रहे। ध्यान से, तोरे बड़ी मजे के मारी हम साइकिल लेके आए, और ससुर का एक हम साइकिल हमको चला छोड़ा। लेके चढ़ी ले चला ना। अरे तो हम कहा कहीं चढ़ के जब चल पावत रेघे, रेघे चलत हनियार हो जात बा। चढ़ के चल पावत होई तो कवन बतिये रहा है, हाँ? अरे रत्ती चढ़ के चलता जल्दी होत है। ई अन्याय कर देबा डगरिये में। ट्रैक्टर उधर रखे रहे, जब बताए दे ना चढ़ पाए तो काहे जबरदस्ती चढ़ावत है? अब वहीं कटम गिरी परी न रोहा, फर रोहा, फूटे फाटे, हैं? फूटो भाई, रटे ले, रटे ले है तई। अनियार हो जात बा नहीं, ना नहीं का कही है? बैठी रहो, बैठी रहो, है पहुँचे वाला है, कहाँ बहुत दूर थोड़ो रही। काऊ कहे बुढ़वा पतोहिए के लेके आधी रात के घरे आवत बा। केहू कुछ न कहे राम। ए, अच्छा एक काम कर, ए, उतर रह के तो, उतर, उतर, सूटी, सूटी का मन लाग बरस के खाई ले। अभी उतरता हूँ यहाँ। अरे राम, 2 मिनट लागे, बने खाई ले, चलता है, उतर, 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 अच्छा, उतर। टेढ़ कर दे, हम उतर नहीं अरे, उतर राम, उतर। सही से उतरता हूँ ना यहाँ, अरे, मत गिरा रहते। गिराओ ना, घबरा जी, गिराओ, गिराओ। हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, हाँ। बैठ तक कहे ना, रख के सुटकी खा ले, चलते बैठ, बैठ, बैठ गया। जल्दी से खा। हाँ, तुरंत बैठ गया, तुरंत 2 मिनट लागे, सुटके पटो उड़ानी। अब ठान लो, बैठ जा, बैठ गया। अरे बुढ़ऊ, ये तो डगरियों को हाथ तोड़ लेगी। का बताई रे? ए, हाथों पकड़ तो। हाथों पकड़। हाथों पकड़, हाथों पकड़। अरे राम। उठा, ये तो एकदम भारी है। अरे का बताई, थक गए तो का हम तीन कोस से लई आवत, लई आवत, हे लगभग तीन हमरे देख, हे खड़ी कर तो, साइकिलिया खड़ी कर रख के। हम साइकिल चला पाए बुढ़ऊ? अरे राम। काऊ बताई, हमार इनके साथे काऊ होबे कि बेइज्जती होए हमार इनके साथे, नहीं पटो रानी, बेइज्जती न होए, बेइज्जती न होए देब तोहार। अच्छा गिरी रहा दे, गिरी रहा दे, बैठ, बैठ गया, बैठ गया, छुट्टी के खा दे चलता है। अरे राम, बैठ गया, ए पटो, बैठा, बैठ गया। कहाँ कहीं? कहाँ? थक गए बड़े, बड़ा हम तो। इतना दूर से पैदल ही लावत है, बैठे के हम ना थके। अरे, ताई तो बैठी रहे, तोका थका न दे पटो रानी, तोका न थका देबो। दूर ये यार, रख बुढ़ऊ। अरे पटो, तू तो हेठ परत हूँ। देखा, लाज शरम वाला जमाना चला गया, जानते हो ना? तो तू दूर ही रहा। तू नए जमाने खोई के लजात हो। लजात रहन हमारे सबके जमाना में। तू तो लजात हो। अब तोहें तुम्हारे कसोघट पतोह मिली हो, तोहूँ लजात हो, तो ऐसे कैसे बीते? नाहीं, तू ही दूर ही रहा, बुढ़ऊ कह दे है ना। अच्छा, बैठी रहो, छुट्टी बने तुरंत खा के चलता है, हैं? जल्दी खा। अरे राम, छुट्टिया हमका लागत बा, समधिन के देहे रहे, देहे रहन कि ना, हमार छुट्टिया रहे लौटाई के। हम का जानी? एक बात बा, जाने पटोहिए, एक बात बा। हाँ, तो बताऊ बे। बोल तो ना ये। हाँ, बतावा। कहत है, समधिन बड़ी लाइन मारत रहन हमका रे। बुढ़ऊ है, आदत तोहार हमका लागत बा कि बेर बेर खराब हो चली जात बा। अरे राम, देख समधिन यही। बूढ़ा मर गए न, मरे जिन दे, वो तो पकड़े रहते हैं। अरे बूढ़ा मर गए तो मर गए, कौनो गम नाई न। तू सभे बाटा ना। हमसे बाड़ी तैसे कहा बा? अरे, तू तो का बताई, तू तो समझबे न कर तू कौनो बात। अब देख ले, तू कतौ 4 से 10 साल में लौटे, तो तब तक खेती बाड़ी हमहिन तो देखब। तू रह हमार खेती बाड़ी देखे के। ठीक बा, हमका पहुँचाई दे, नहीं घेरे। अरे, का बताई तोहका हम। सबेरे चला ससुर का एक संझा होइ जाए। अरे कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं पतोहिया से हम। का बुढ़ऊ, तोहका त हम का बताई। अरे पतोह रानी, तू तो अन्नासा चौकट हो। बूढ़ा तू अन्नासा जान दे, पकड़ लीन हो तो ज्यादा सही रहत है। अरे तू तो जवन बात करत हो पतोह, ई कहत है। हाँ बताओ। साल में बीत जाए, तू अपन मुँह ना देखाउ रे, तू मुँह ना देखाइ दे, तू पतोह रानी, आज तक मुँह तोहार हम देखे ना। बुढ़ाई गया, लेकिन तोहार आदत सुधरी ना। हला, ला, देख, हला, देखा, देखा। आई हो दादा, बड़ी सुघर पतोह मिली। राम राम, हम तो तरिए, कसम भगवान मालिक, एस पतोह हम बाटिन दू ठे और उन्होंने तो एकदम कौआ हकनी है। तो हाँ, एस पतोह पाए हम तो बड़ा धन्य होइ गए पतोह। चला, अब जानते हू, 4 से 10 साल में कतौ आए, अब दुबई से जल्दी थोड़ा आए मिले। ऊ जवन है, आवे चाहे जिन आवे, हम तो बाटी। चला, तू का जवन जवन खाबू, तवन खियाब तोका, चला। ए पतोह, चला, चला, चला। का खियउबा? तू का खाबू? का खाबू बतावा? तो एक हमारे के दुलार पतोह मिले हो। तू बतावा, तू जवन खाबू तवन हम ला, सरक कटराई खाबू तो सरक कटराई ले आब। हे पतोह, तू ओकर बेटा कहाँ जा सकत? का खाबू बतावा? का खाबू बतावा? हम बहुत नीक चीज खाब। का खाबू पतोह? जवन लाई देबा तवन खाई ली। अरे हम तोका बिदे पिज्जा, बर्गर, चाउमीन और छोला भटूरा, नमकीन, समोसा सब लाई देब। चला, चला तो। आहा। लेकिन तू बार बार एस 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 काहे छुअत ह? हमरे डर लागत ना। पतोह, तोहन हमारे खडुलारे पतोह मिले जाहू, तो केका छुए जाई हो पतोह? जानता हूँ उनका बताओ तो बिगड़ जाई है। अरे वो कहाँ 10 साल पहले आउट I बा। चला, अब, आहा, अब, अब, ए पतोह, हाँ, उठा, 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 अब, अब हमार पतोह, हाँ, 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 चल।